पतोहिया ना तेरी, चुप रह का है। अरे कुल इज्जत चली जाए। अरे ये बूढ़ा, इधर सुना, इज्जत तहार गई तेल ले। क्यों रे? जब तोला मोहल्ला सुनत का कहे पड़े, इज्जत के पानी बहाई दे। हे जेठानी, ये कसरे पतोहिया, ये आओ सूरज के। ये बूढ़ा नीच कपार लेती है। चली देखी काहे खातिर चौकरती है। हमार पतोहिया जन सुनबो तो नहीं करतई। का है अम्मा? अरे आई गए पतोहिया। हाँ, आई तो गवन। ई कहा था, रच के गर्मी पड़े लगी बा। सबेरे सबेरे नाश्ता बनाई दिया कर, हेलुआ बढ़िया रहे। कैसन तो कहा तू हेलुआ के नाश्ता? तहार ज्यादा न धुआ के जीभ हो गई बा का? अरे नाही पतोह, ऐसन बात नाही कहत है। ई कहत है, सबेरवा सबेरवा दई देबू ना, तो खाए लेब तो रच के बढ़िया रहे। अच्छा, खनवा 12 बजे तक, लेकिन नाश्तवा बनाई दिया। हाँ, नाश्तवा एक दाई ठूस ला, मोटाई जा। फिर एक दाई दोहरैया खाना खा, हम ना बनाऊ सनाऊ। अरे पतोहिया, कैसन बोलत है? खा भैया, फिर तबे ना जी जांग रहे, तो करब ओरब। जैसे लगत है दबाई दी घुट के। अरे, निकुल जा। ई का कहत है पतोहिया? जौन लपलपात बा जीभ ना, कुड़ी सोहरी तहरे तेरे में मर जा, हम ना कुछ करो, हम जाते जाए। लिया जल्दी से बनाई के। ना लियाऊ। ई त का कही रे, ए पतोह समाज जान उबियाई गवा बा। कौनो भी काम काम कहे, ना करब, ना करब। अब का कही, चली हम काम धाम करी कुछ। चली, नस के आराम कइले, जाने? इनका जैसे बूढ़ा हमार, इनका नौ हाथ के जीभ बढ़ी बात है कि हम मार जीव एकदम पागल हो जाए। अब वही के तो नच के आराम मिला, बस सकून। कहो दुलही, काहे बदे ओलरी हऊ? बैठा। अब इन्हों को बताई काहे बदे ओलरी है। आगे पाचन होई है। अम्मी तो कुछ कहे न बनवाई के खाना? हाँ, कहिन तो हाँ। हेलुआ बनवाई कहे रही, नहीं बनाऊ? हम ना बनाऊ हेलुआ सेलुआ। तू उनकर बड़की हऊ ना, बड़की पतोहू हऊ, जा उन्हीं के माया देखावा, उन्हीं के बनाई के द। तू नहीं बनाई सक, तू छोटी हऊ ते, लेकिन नहीं बनाई दे, महतारी के निसके समझा कर कुछ। हम का समझी, तू ज्यादा समझा कर, हमार बात समझे के समय नहीं हो गया। अब ये तो चिल्ला नहीं जाते बनाई लेबे। हाँ। लड़ी रह भला। हाँ, जा बनावा जाए। खूब तोहरो जीभ भई बा एक हाथ के, आ गुड़िया को भई बात है। अरे त अम्मा बदे कहत हई, हऊ बड़ा चिल्लात। अम्मा के बनाऊ त तू ना हुरबो का? आई हऊ बहुत लपलपात हऊ। बूढ़ा से आगे तू ही लपक लेबू। सोवे पहुड़े में आफत करत। इनकर पचन है ना, ये इनकर बूढ़ा के, आ जैसे ये करिया जेठानी है, इनकर पचन का ना एक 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 नौटंकी रोज शुरू रहे, जाना? हुकुमाना चलावत रहे, हे ई बनाई दे, हो बनाई दे, बस खाए भरे के हैं तेजी। बनवाई अब चूल्हा फूंके तो पता चले कि कैसे बनत है। आन के माथे पइहे, खाई के मोटान रही, ना बनाओ। अरे बाप रे, बतावा, नई नवेली छुटकई उतरी बा, बतावा, खड़ंतिया पे जवाब देत है, हमार तो जिया भक्क से बर जात है। एकर ऐसे आदत यह है, तो मरतो मरत हमके ऐसे ही कहे। का कही, हम तो सोचत ही सोचत पागल हो जाइत है। अरे, छुटकई कह दिया का कि रच के रे पतोहिया हेलुआ बनाई दे, मन करत बा खाए के तो खाए के, तहार दुई हाथ के जौन में जी करत है। अरे, कोई जो बूढ़ा आती है, बनाई देबू तो बढ़िया ही रहे, भला खास, मरे से पहिले खाए तो लेबे हेलुआ। का हो अम्मा, काहे बदे हऊ चिल्लात? अरे, का बताई पतोहिया, आ छुटकई के देखत है ना, ओकर कौनी मेर के बोली और भाषा निकरत बाटे। अरे, ऐसे हमू तो गवन कहन की दुलही बनाई दे निज के अम्मा, कहीं ना थोड़ा हेलुआ था नाही, कह दिया था कि जा तुहिन बनाई दे अपने अम्मी के, ता दुलरैती हऊ त। अरे, ही हेलुआ खातिर हमू कहा पतोहिया ओके, त मार चरचराए परी। होई के रहाई, हम जाती बनाई दे, बाबू का ओलरी रही। होई गे, जा पतोहू बनाई दे, का करबू, ई ना बनाए। तो होई गे अम्मी, चलत ही बनाउब, चला तुहू का करबू इहाँ अकेले। हाँ, पगलम बैठी पतोहिया रह। करब का? चल होई गे, तोरे हाथ बटाई। चला होई गे, अभी बैठी रहू, का बटाबू? कस रे मैली? आई गवा का रे बेटौना? का है बेटौना? और हन होई जा घमवा उनके। अरे कहा था, कुछ बनाओ ना। अरे का बनाऊ? एक जने कहा कि जौन बा बनाई दा हेलुआ, रच के गर्मिया में मना ठंडी गर्मी धुलोबा तो खाए के हलुआ मजा देत है। अच्छा। सवेरे सवेरे बनाई दे, तो खा लिए के बढ़िया, तो काम धाम में लग जाए फिर। तो मार चरचराए परी। बताओ, कहत है कि तहार जीभ है तना बल्लू, आठी धई दे तारे जीभ ही पर। तहार मेहरी कहिन है। ना रे माई। हाँ बेटवा, उहे कैसे बतावा, ऐसे बात कह दिया तो हमरे दिल पर ठोस न पहुँचे। अरे पहुँचे काहे ने, पहुँचे काहे ने? हमें खुदा ये भूख लगी बा, नाश्ता पानी मिल गयो तब कुछ सहारा रहते। बतावा। होइगा, तू जो बैठा रह, जात ही बनाई दे बाबू काम। बैठम ने, जाते हम कहम न काहे तू बनबू, तू जेठ यौ ने। बतावा, हाँ। सब दिया से देखत है ना, ई सबेरे में बनाई के दई देत रहे, खाई लेत रहा। सही कहत है। और ऊ जब से आगी बा, एको कुछ करना न धरना, और ऊपर से नगद बोली तब ओकरे नेवा अरे लग तो जात। ताहिन तो देखे रहे। अरे तो का अंदर में घुसुर के देखे रहन? का बड़ी सुंदर है क्या? अरे भाई गाँव आजकल के लड़की हो, काहे के क्या बिगड़त बड़ा है? भौजी तू? हाँ। अरे होई गे जे बेटा, न जात बिगड़े उगड़े ना, अब होई गे लड़के, अब निकल ही का ना, पूजा ना करी ही की जाने। होई गे ढेर ना मारे। अब अरे का भाई, चलत तुही नहीं अम्मा, होई गे, काहे होई गे, लरिन रही निचके। होई गे, चल। कस दे। हाँ, कुसुम ना किया। का है हो, बैठा। बैठे, बैठे। ई पहले बता। हाँ। माई का कहे से? कुछ ना। हेलुआ नहीं कहे से बनवाई के? हाँ हो, हाँ, भूल गए। हेलुआ काहे नच के बनवाई के? तो बनाई नहीं सके। अरे, गर्मी में हेलुआ खाई है। गर्मी में चाहे गर्मी रहे, चाहे ठंडी, हेलुआ बनाई ना दे चाहे तो के? हाँ, नहीं बनवन। तो नहीं बनवन, ना बनौबे करब। काहे ना बनौबे? ना बनाउब। अब अम्मा धाई कही है, हेलुआ खाब, धाई दीदी कही है, ई खाबै, हम कतना बनाउब? अरे बनाउब ना तो का करबू? का करबू? हाँ? ये देखा, ज्यादा तो ना मारो, बताई देत हई। काहे ना मरी, पूजा करी का? हाँ? हाँ, चुप रहो। चली देखी त का करत बिया। हमार बेटी कहाँ बात है? लेके मुड़कवा लेके जेकर कहीं में पड़ा हो, लेके उन्हें के खाए और खूब उन्हें के संगे रहे। हम अपने माई के चली जाती, जाने? जाइए हम ना। अरे कहाँ, कहाँ, हाँ? अब यार देखा, कहाँ, कहाँ ना करा। हम जाते अपने नैहरे, ले अपने माई के और भौजी के लेके खूब रहे। अरे रहबे करी, क्यों? हट, हट, हट। क्यों? हाँ, हेलुआ ना बनाई, खाना ना बनाई, ये बड़ी। मोटकवा हथियार मारे सी ना, एकर मोटाई आगी लागई। अरे, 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 अरे। ये तो नहीं। अरे, पतोहिया कहाँ जात बे? पकड़ बे। अरे, अरे। अरे, पतोहिया कहाँ जात है रे? चुप रहो, बूढ़ा। काहे खाऊ रहो? चुप रहो। जान लो, लगा। चुप रहो, लगा रहो, कहाँ रहो? या बूढ़ा, इधर सुना। तहरे कस बस में तहार बेटवा बात है। जानू, आ यही खातिर हमके मारे से। अरे नहीं पतोहिया, ऐसा करे बात में। चल, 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 होई के घर। चुप। ए पतोहिया, ए पतोहिया, ना तेरी। चुप रहो ना, अरे कुल इज्जत चली जाए। अरे ये बूढ़ा, इधर सुना, इज्जत तहार गई तेल ले, जानू। चुप रहते छोटकाई, कितना ते चिल्लात है। घर टोला मोहल्ला सुने का कहे पड़े, इज्जत पानी बहाई के। ए जेठानी, एक जबान आगे ना बढ़ाऊ, जानू, तहरे कस बस में मार दो। अरे ना पतोहिया है ना, जाबे ससुरवा, उन्हें लेके कहीं। तो है हमके मरवाऊ है, बहुत मरवाऊ, पूरा पिरा दो। अरे होई चल, पता हो, हम चल, नहीं मरवाऊ। चल, वो हथियार घर का है ना माने। ए बूढ़ा, चुप ही रहो, चुप रहो। अरे तू कजानी का खवाई दिहे हो, कजानी का खवाई हो, उनके अपने कस बस में कह दिहे हो। तहरे का खवाए है? चल मेरे घरे। ए चुप। अरे बोलते रहे तो ये सुनता। हो गया, चल, चल, चल। बूढ़ा, हम अपने नैहरे जाते, हम कतौ ना रहब। हमके अरे, पता ये ना, चल, चल। अपने नैहरे जाते हम रह के रहब। ना जे छोटका, ये। अरे, अरे, चल। ना जे, अरे, हो गया, ना जे, ना जे, ना जे। अरे, हे पतोहिया, रुक जे, रुक जे। ना जे, ना। चल, हो गया, ना जे, ना जे। चल, ए, ऐसा सुना। अतरा हमरे मारे हैं। तो जरूर मैंने मार दी। बूढ़ा तो जानी का खवाए थे। टूट के काम भी। अरे हाँ, पतोहिया मौज खा लिए। जा तो जा। चल, तू मटान भी। अरे नहीं, नहीं, जा, पतोहिया, जा, जा, जा। अरे मोर बप्पा रे, वह घर के सिंगार रही, बताओ, चली गई। आज हमार घर कैसन लागे? सून एकदम लागे। चली गई, लागत कि हमार करेजवा काट के ले गई। अब चलो, का करबू? चल पतोहिया, का करी? अरे रे, फिर के झपका रही बा कि अम्मा का करती है? अरे राम रे। आई, बूढ़ा तो चली गई ऊपर, एक बिटिया रही, ऊ के भी बढ़ दिया। अब बस फंसा नहीं के, अपने हाथे पोवा, अपने हाथे खा, का करी? का बताई, केहू देखे। अरे मोरे बाबू, ए बाबू। अरे बिटियावा है का? उठ, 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 बैठ यहाँ पर। अरे बाबू। अरे बैठ, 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 बैठ। किस्मतिया हमार फूटी। अरे तोहार कैसन किस्मत फूटी बा, बैठे, बैठे। का भा बताऊ? जाना बाबू। हाँ। ना, दमादवा त जरक नाती, बुढ़ियावा, लड़ियावा, उ कुल दूनो लगी के हमके बहुत मारे न बाबू। अरे का कहत है? आज हमार माई होते तो हम कुल दशा ओसे बताइत। अरे तो तोहार बाप जियत है ना, तब परेशानी हो तो, हाँ। बाबू कुछ करो ना, तो उपाय गई। अरे हम का करी बुढ़ापा, बताओ काहे खातिर मारेन है? अरे बाबू, जान कुछ बात नाही रही, बात थोड़ के ई रही, हेलुआ बुढ़िया कहत रही बनवे, नाही बनवन, उही खातिर लगी के मारेन। बिटिया कमी रहत, हेलुआ नाही बनाई सकत रही। ई खातिर मारेन है? हाँ बाबू, बहुत तेज मारेन, दूनो मिला लगी के मारेन। तै का चाहत है, ई बताओ, हाँ? अरे बाबू, हम तो ई चाहत है, हमके कोनो उपाय बताओ तो हम एक दाइन में उन्हन के ओलार दे। ओलार दे? कौनो दिमाग में सोचा, हमके बतावा जल्दी बाबू। मतलब मर जाए सब? हाँ बाबू, एकदम साफ हो जाए। अरे बाप रे बाप। चल दिमाग कुछ सोचे देवे 10-5 मिनट के। बाबू जल्दी के सोचा। दे दी तोके एक टैबलेट का। ए बाबू, चार चाप के पियाई दे, सब मरिया। बाबू, अब तू चाहे टैबलेट द, चाहे मोटाई वाली द, चाहे पतलाई वाली, चाहे ऐसा नहीं देता, लेकिन निपुर जाते। चलो अच्छा, 10-5 मिनट के बिटिया समय दे तो बताई, जाई लेके आई, हाँ। जा, जा, जल्दी जा, हम जाते तब से। जा, जा, पहले बताओ, यह मोटान में हेलुआ नहीं बनाई के खवाई सकत बिया, मरही न, नहीं इनका पूजा करी, ऐसा दिमाग लगाई न कि कुछ दिमाग इहू के बढ़ जाए, अहू घरे के बढ़ जाए। आगी लगाए से मतलब नहीं ब्या। जाइए चले ता एक आध टैबलेट जट जुट के भेज दे। का कहे बाबू, कब के कहले तक बबुआ नहीं आइन। कहा, का बिटिया? अरे राम रे। बाबू, बाबू, ऐसन कौनो उपाय हमके तू बता, ऐसन कौनो टैबलेट दा, एक दाइन में उन्हन के निपोरी देई। एक दाइन निपोर दे तैं, कौनो दिक्कत नहीं बा जाने। हाँ बाबू, जल्दी कर, जल्दी कर, दा जल्दी। ले, ले, इन पुड़िया बा, जाने। अरे बाबू, कैसे खवाई के बताओ जल्दी। अरे का बताई, खाना में थोड़ थोड़ दे जाए, जाने। लेकिन एक चीज बा बिटिया, जेतना ही अपने सास के सेवा करबू, जेठानी के सेवा करबू, उतना ही बढ़िया एकर काम करत है, असर करत है। नाही असर न करे, अगर गुस्साई गुस्साई खवाऊ बिटिया, तो एक काम होए न। बाबू, तहरे कहे के मतलब ई बा कि हमके प्यार से खवाऊ बा? हाँ, बिटिया, सही कहू। हम उन्हन को मुआवे बदे हम कुछो कह सकित बाबू। प्यार कई कई ने खूब बढ़िया खाना पीना, जितना ही खुशी रही, उतना ही बढ़िया ही दवैया बिटिया काम करे। हाँ। ठीक बा, हम जेठनियों के देब और ससुइयों के और अपने आदमियों के देब। अरे ऐसा ना करे बिटिया, ओके ना दसारे के ना, हम दूसर बर खोजे परे। अच्छा बाबू, जाई तो ओके। हाँ। जेठनिया के दे दे, काली माई हमार जेठानी बा, हाँ। बुढ़ियावा जो सड़ाई के बा। खोल, या, को प्यार करू, पूरे परिवार भरे से जा, जा बिटिया जा। अभी दवाई हमार बाबू दे के हमसे उन्हन से का का करवाई ले भगवान ही जाने। जा बिटिया जा, जा, का सोचत हियो, जा, खूब काम करे, जा, जा, जा। बाबू सही हर जन अरे सही है का बात ना? सब साफ हो जाई, सब साफ हो जाई, जा। इहे हम चाहत हन बाबू, अब कुछ नहीं जाना। जा, जा, जा बिटिया। तो नुपुरी जाते जाते ना खवा, जब पहुंचता ही ना तेरा प्यार देख हम तो नुपुरी जाई। जा, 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 कौन पूरे रह, तोहरा अंगरा दर्रत यौ, वो दीदा ही नहीं इनका लागत बा घरे दुआरे। जा। का बताई, एक के पतोहियो रही हमरे घरवा में, बतावा, उहे छोट के हमारे के पतोह रही, अब उहे चली गई, बताओ, उहे हमरे घरे के सिंगार रही, उ सजी बजी रही, तो जाने सब सजा बजा है, चली गई बात है, एकदम घरवा सूना सून लगा। अरे, अम्मा का करत है? ओ अम्मा गोड़े अरे, पतोहिया आ गया, अरे, मोरनिया आ गया। माफ कर दू, जौन गलती होई कि माफ अरे, होई तो माफ बा तोरे लिए। आई गे पतोहिया। हाँ अम्मा, आई गवन। जाना तू, हमके बहुत मोह माया लगा। अम्मा, ई रहा तो जा, जा घरे, हम सब चलाई के आवत है, जा। अरे, होई गे पतोहिया, जो पानी वानी पी ले तो फिर बाद में काम करे। अरे अम्मा, नहीं, हम सब पी खाई के, हम जा रहत हूँ ना, आधे राहे से लौटि आवन है अम्मा। का कर हम, हाँ, जा तू, जा, हम कैसे आवत है अम्मा, हमार बहुत प्यारे हैं, जाना, हम बहुत सुधि करन, हम कहाँ सोचे लगन डगरा में, हमार बूढ़ा, हमार इतनी जेठानी रहे, इतना मानत जानत रहे, हम कहाँ जाई सब छोड़ के, इहे बकर हम छोड़ के चली आऊँ, जा अम्मा। होई गे, पता बहुत अच्छी करे, होई गे, कहत हियो तो चल बे। हाँ, जा अम्मा, हम चलाई के आवत है। होई गे, होई गे। का करी बूढ़ा, अब हम फुसलावत है भाई, हमार गर्जी बात है। अरे बूढ़ा कैसे निपोरा, वैसे निपोरा के इनका तेरही बढ़ई कई के छोड़ब। आ जौन दिन हमार जेठानी काली माई है, अब उन्हों फुसलाए पर चली त कहाँ मिलही? चली देखी हमार जेठनिया कहाँ है, कतौ देखाती नाही, लगत है मर गइन का, बिना कुछ किहेन मर गइन। अरे ए दीदी। आई गो का? अरे दीदी, गोड़े गिरा। अरे भैया, ना गोड़े गिरा, ना गोड़े गिरा। दीदी, माफ कर दे, जौन गलती हमसे भवा, माफ कर दे दीदी। अरे कुछ ना, सब भले माफ है, बाकी ये घरे में कौन माफी होत है? अरे दीदी, तब बहुत हमके पछतावा बा, जौन हम बहुत बड़ी गलती कई के चली गवन है। अरे तो गलती मनई से होत है कि हम गोरू माँ से होत है? हाँ दीदी, हमार दीदी बहुत अच्छी है। दीदी, 10 अभी हम कह दे। नहीं तो हम सरिया जा, तू खाना वाना खाई ले, वही क्या आवती है? अरे नहीं दीदी, जानत हो ना, हम सब लौटि आन आधन राहे से, हमका हमार जेठानी सब काम करत हुई, हमार बूढ़ा अतना मानत जानत रहे, सब काम करत हुई, हमके बहुत पछतावा हो, यही से हम चली जावन दीदी। आई, इहे से जानत हूँ, घर को नगर नहीं लागत रहा, एकदम सुन सुन जाओ, नहीं तू रहू, अपन सज्जी बज्जी रहो, भले नहीं काम करत रहू तो का भे? अरे होई गे दीदी, जानत हूँ ना, हमके इहे सब याद सताए से जौन हम चली आवन है। होई गे, रहे दे, सरिवाई का और चल अच्छा। चला। जाना हमार दीदी बहुत बढ़िया है। चला दीदी, चला, चल। अरे हे जेठानी लोगे, ई ना सोचे कि हमके बहुत चिकन आवत बा, तहाँ तो हम ऐसन जहर देब, ऐसन तो हम एक टाइम निपुर जाबू, जानू, आ चली जाबू, हम लोक में पहुँची जाबू। चला दुलही, आ चली। चला, चला। आई हैं बड़ी भैंस मोटान है, सोचत है हमार जेठनिया, देवरनिया बड़ी फुसुल गई बा, फुसुली ना आई, हम जहर का पुड़िया है। का काम करी? बूढ़ा के दे, पहले खाना ले चली, जौन बाबू कहे रहन, दवाइया डाल ली। मिलाई दे, बढ़िया से रोटी से मिलाई दे, जना खूब खाई के पलट जाइए गाय में। ठीक बा, कहीं रोटिया कैसे कोथी बा, फिर जो होई के बिलारा खाई ले। लुकवाई दे। ऐसन दे दी के एक दाई में बूढ़ा निपुर जाए, साफ हो जाए। ए अम्मा। अरे काहे को तो हला, ये खाना ले आई है अम्मा। अरे हो ये अपन हाल नहीं है, हो के नहीं, अब हम बाद में खाई लेंगे। अरे अम्मा, खाई ले, जाना तू ना, एक दाई अम्मा खाई ले, एक दाई नहा तब चाटी लू, का करे की बात है? हो ये कहा था, तो ये खाई ले। हाँ, खाई ले अम्मा, अम्मा दा मुड़वा तहार दबाई दे। ए अम्मा, खूब खींच के खाऊ। हाँ, तो ये खा, देख ली तो सब ये बहुत लगा दी, लखा दे रहे। खा अम्मा। मीठ बा अम्मा। ए पतोहिया, आज तोरे हथवा से सब्जिया जैसे सोने के बनी हुई, बड़ा मीठ बात है। अरे अम्मा, खा लिया करूँ, अगर सब्जी के घाटे ना, तब फिर से गोहराओ, ठीक बात है? भाई पतोहिया, अब जब पानी ले आ गए ना, बस हम खा लेते जो। खूब चाप के खाऊ। हो गए रे, जितना खवाए उतना ही ना खाए। अरे तो खूब दबाई के खाई लू, कोनो टेंशन नहीं बा, हम खूब परोसा। बतावा, जब से हमार पतोहिया गए, तब से बताई, एकदम से बदल गई, बदल। एकदम सहूर गुण एकर का अचानक से कहाँ से आ गया? ऐसे पता हो रही है, तो कौनो रिश्तेदार आवे तो बड़ा नाव करे। बढ़िया हो, रख के हमार पतोहिया लगत हो गए, बदल गए। भले भाग गई हमार पतोहिया, लेकिन हमार इज्जत तो राख ली है से। इतने बहुत काम करे से। नहीं ते गौवा देसवा देखा तो बड़ी बेइज्जती होत है। अरे दीदी, अरे छोटका, कहाँ तू घामे में निकल आऊ? अरे दीदी, ता हम लेके चली, जानो, जा हम है निकाली, निकाली लेत है सब। अरे दुल्ही रहे दो, अब हम बताओ तनिका से, अब हम जे देखत कहीं कि इतना घाम भगवान करे, हम करिया ना हो जाबू आज के लौंडिया। अरे दीदी, ये सब छोड़ा जाए दे, अब हम काम तो करते ही है। ए दीदी, ई तहार देखत है ना, कि तू एकदम चुचकी चली जाती हऊ। अरे तो दिनम बुढ़ाबे न करब अब। अरे बुढ़ाई के कोनो रंग ढंग होत है दीदी। ई पहिले बतावा, सबके जेठानी है देखी था, अतना खाए के, अतना खाए के भैंस अस मोटानी है। अउ हमार जेठानी देखो तो एकदम तोहार हियो दीदी हाड़ हाड़ के खात बा। रहाई दे तू, हमरे पीछे आपन देह नहीं देखत है ना, आन के कहत है। अरे ए दीदी, अब हमार उम्र का बात है हो, अब तो हमार नई नई शादी भई बात है, तो फिर हमार छोड़ा, आपन सेहत धरा, नहीं तो जानत हू ना, चार ठे काम धंधा करबू, हम तो भीतरे में रहब। हाँ, तो पहले तू आपन देखा, तबे बढ़िया सुंदर सुंदर लाल हो इन्हीं के खिलावे के। अरे हाँ, ए दीदी, छोड़ा जाए दा। ई कहत है, हमार दीदी बहुत पातर। अब चलो हम कुछ नहीं, हमका टेंशन होत बा, तहाँ से वो सब भी अब खवावे चाहत बा। चल। अरे, रहाई दे तू, जा, पहले तू खाए अपन। अरे नहीं, ई सब छोड़। ए दीदी, खाना परोस दे है, आ ठंडात हो जानू ना, आ जा निकाली है खूब मस्त। अबे माछी साछी में हक पा देते ही। अरे भैया, जाती खाए ले, तू हो बेफालतू के निकाल दू बा, नहाए न धोए। अरे हे दीदी, बिना नहाए तई मसा गिला, आ फिर बाद में तई मसको। ई कहा थे दीदी, एक जने के यही न के पड़ोसिया के जनी है ना? हाँ, हाँ, एक जने। ओनकर जेठानी देखन, ऊ भैंस अस, ऊ भैंस अस कुठुला पूरी है। ए दीदी, तू हूँ अपन सेहत पर ध्यान दे। का सोचत हो, हम ओनहे के नियन मोट हो जाए नेगी में? अरे नहीं दीदी, तू देखो तो एकदम झुराई के सुतुई हो गई हो। ऐसा कहत, बतावा, जब मोटी हो जा तो काम के करे फिर? तू ही करबू। हम करब दीदी, हम हई ने, तू मोटा भर, जा, जा खाना परोस जा, दे, जा। भैया खाई ले, जो इतना टेंशन करत। जा, जा, जैसे हम खवाउब ने, जब तक निपोरब ना, जब तक हम सांस न लेब, हऊ कौन चक्कर में। करियई जेठानी राम, भुजंगो, और एक दिन बूढ़ा है, पहले उनके निपुरे, तब इनके हम एक प्लान में इनके निपोर देबे, संघे कुरे इनके। का कही, हमार दवाई काम नहीं करत, ये जो बाबू बताए रहे, फोन लगाई नचिकेता। हेलो। हाँ। अरे बाबू, का बताई, कैसे दवैया तू दिहे हा? ओनहन के दियत हई ना, उन्हन मोटान चली आवत हई। अरे तो प्यार ही ना करत होबू। का बाबू, प्यार करे परे, अरे प्यार में खूब प्यार करे रहा, खूब फुसलावा, खूब मिलावा, गोड़ हाथ दबावा, तबई न काम करे दवैया। अरे बाबू, प्यार में तो कौनो कमी नहीं होत बा। अरे का बताई बिटिया, कम प्यार करना, अब साफ हो जाती। अच्छा ठीक बा बाबू, मतलब कि खूब हाथ पैर खूब दबाए पड़े। हाँ, खूब सेवा जितना ही करबू तबई खुशी रही ना, उहइ प्यार है। ठीक बा बाबू, अच्छा एक दाई में तो निपुर जाई ना। अरे एकदम साफ हो जाई, साफ। हमार बाबू कहे हैं, अब ये काम कर। ठीक बा बाबू, रखा जात है। ठीक बा। अब प्यार करे के बा। अरे ये हो हमार दीदी, अरे फसड़ी हईन हो। हाँ दीदी, ओला दीदी, ओला दीदी, अरे नहीं भैया छोटकाई। अरे दीदी, राम दे। नहीं रहाई दे तो। हम सोचा भाई खाना खा तो इसके आराम कर ले। नहीं दीदी, ठीक बात है। ऐसे पलहरी रहा भैंसा सा। का कहती हो? अरे ये कहते दीदी, खूब बढ़िया लेटी रहा भाई। ओ लड़ाई चाहबई करे, खाना पीना कहा थी तुम्हें, तू आज इतना सुंदर सब्जी बनाई थी, खाई हम मार गगत चोई गो। अरे है दीदी, अबा का देखू, अगवा चल के और देखू कतना गजब बनाई थे ना, खाई के कभो रोजी लगत बा सही में तू कहत हो कि उनके के लिए हम मोटवाई देबू। अरे दीदी, भगवान करे, भगवान से बहुत विनती करत हई, हमार दीदी खाई के अतना मोटा जाए, अतना मोटा जाए, गरम हो जाए जानू। ए दीदी, तहार सेवा करे दाई, अरे हमार दीदी, और जानो तू जब तक मोटाबू ना, जब तक हम तहार सेवा करत रहब, इहे हमार धर्म है, इहे भगवान नियम बनाए है। तो भाई, जब भगवान करे कैसे सबके देवरानी दे, अब भले कसम 2 साल पीछे दे। अच्छा भैया, हाय, अब जाए बा बाजारे ना। ए, जान तू दीदी, बाजारे जाबू तो, हाँ, तो कुछ चाहे का? अरे हमके दीदी ना चाहे, जौन चाहे तू अपने सब लाई लो, लाई लो, हमके कुछ ना घटावा है। नहीं, दुल्हे बता टुकुली सेंदूर घटा हो। ए दीदी, जानू, अगर तहके रुपया पैसा घटा हो, बताऊ, हम पैसा रखे है, देब। नहीं, कमात हो का? अरे दीदी, जौन पहिलवा वाला पैसा वाला ना, सब जोगाई के रखे है। ओहो, ये भगवान करे, यही तो कहा दिन घरे के लक्ष्मी रखे रहू, दुखे सुखे सब काम दी। हाँ, तो उ है कहत है दीदी, जानत हो दीदी, कुछ घाटे कमे तो रुपया लाई हो, दई देबे, अब जा दीदी, जा। हाँ, हो गए, अब रहा इधर, रहा इधर। परवा बांध दे, आखिर तो बाजार जाबू। हाँ, हो गए, अच्छा, बांध जाबू तो, जाबू भले तू करिया हो, जाबू हम लवंडा दिखी ताके हऊ कौन चक्कर में। अरे, जा थी, अब दुल्हन जा, तू बढ़िया से रहू अंदर वाया, भला? ठीक बात है, जा। अरे हे पतोहिया लिया परसवा रे परसवा, जल्दी जाए बजरवा। बतावा, आज पतोहिया हमार अतना बढ़िया सब्जी बनाई दिया कि खावन तो हमार लेटवा जैसे पाव रोटी नहीं फूलत, घसघसा के फूली उठा, जैसे खूब मार मोट क होइ जाबे। बता, चली नहीं पावत है, ले जा जल्दी। का है ये, का हला हल? जा तो चार ठे मनई देखी, अपने वाला लिया है का पकड़िया। हाँ अम्मा, जानत है अम्मा, जा, जल्दी ही जाओ। होई गए, होई गए, जात है। जैसन सोचले रहनी वैसन बुढ़िया मोर मिली, मोट न पातर मिली ना। कन्ना सुंदर घर दुआर मिला बा, तई के खाए के। दुलही। का है दीदी? उठा है, हला, हला, हला। ला, हला, तोह बदे मिठाई लिया, हम खा लेते चली अपने दुलहिया के रसगुल्ला। अरे दीदी, का दीदी, तू पैसा खर्च कर दू सब। अरे तो अब ना जरूरी रह लिया। ला, हला, तू ही छोटी हो, तो है के ना माने की बात है हमर जन के। अरे दीदी, तू हला, सोचन है दुलही हमारी है स्टील, स्टील पहिले रहती बाला, एक ठे सोने खरीदा हम 20,000 की। अरे दीदी, ये सब का करे करा दीदी, काहे खर्चा रुपया पैसा कई? अरे पागल ले। अरे दीदी, बहुत सुंदर बनती। हाँ, यही 20,000 खरीदा। और हाँ, ई लुगारी अब आज ना से ना पहलू ना तो हम मरबो करतो। हाँ, हला साड़ी तोहा बदी। हाँ, हाँ, बाबा बदी, हाँ, लिया है पैंट शर्ट। एह दिवा। उनकी पैंट मोटकऊ के ले आओ तू। हाँ, दीदी, अरे दीदी। ये बाबा खातिर खरीद के हम कहन लेते चली एक सीट न होके। अरे का बताई, हमार जेठानी इतना मानत हिन और हमरे दिमाग में गोबर भर गवा बा। दुलही। आ दीदी। बताए तू, अबे आने सुलवारी ना पहन लू। आ ई बाली बाली निकाल के मची ते पहन लू, बहुत सुंदर लगबू। ठीक बात है, ठीक बा घरे के दीदी। लक्ष्मी ऐसे न गला थी कि रहे स्टील के स्टील, आ भला जात है। ठीक बा दीदी, जा। अरे रे, हमार किस्मतिया फूटे जाई, आगी लगे, हम का कई के पछतात हई रे। जहर माहुर कुछ ना, ई जहर टोरे के लिए हम अपने बाबू लगे हम फिर से हम फोन करब। ई का होई रे, कुछ होई ना जाए ऊंच नीच, हमारे बड़ा पछताव लगत बा। हमार जेठानी हमसे हाँ बहुत बढ़िया हमार परिवार। अरे राम रे, पतोहिया। का अम्मा? अरे आग पचारे से पकड़, पकड़, पकड़। अरे अम्मा, सामानवा रखे रहा अम्मा। हाँ। ई का था रे? हाँ, बोला। पतोहिया? हाँ। यही में हम देख, ई जोन देखत है ना करिया पनिया वाला? हाँ। 1 किलो सेवना लियाई है और हम चकंदरिया लियाई है। ई करिया पनिया में का है अम्मा? अरे नहीं जन तू, ऊ है का कथी लियाई है, नारियल के बड़ा भारी गोला। जब ना खाए रहबू त हमार नतिया गोल का जैसे मोट के गोल रहते हैं। अच्छा, अच्छा, ठीक बात है, सब खाबे अम्मा। और देखत हो ना, अरे, अरे, कहाँ गवा? ई जो पनिया देखत हो ना, ई कुल काजू बादाम लिया ही तोहके एक पौवा बा। अरे अम्मा, हमार आ खा लू, सुमार के फेर जाबे, फेर लइ आऊ। ठीक बा अम्मा, ठीक बा। अम्मा हमार केतना मानत हिन भगवान, है खा जाओ भगवान, ऐसे सबके बूढ़ा दा, सबके जेठानी ऐसे दा, से मांगन मांगत है। आ खूब खा जाओ कर, ई जो हड्डी उड्डी दिखात बे ना, जो सब तोपी जाए, समझू? खाए रहबू, पिए रहबू, तब ऐसे हमार नतियो बढ़िया मोट का होए। आ जब तू ही ना खाबू पियो त नतियो हमार त ऐसे होबे करे, पातर के। ठीक बात है अम्मा, हम आजू से कुल चीज खाबे पिए। का कही, हमार बूढ़ा उतना हद से ज्यादा मानत हन, आ जेठानो हमार देखभाल अच्छी से सब करत हन। हमार परिवार बड़ा बढ़िया बा, हम सब उल्टा सीधा करत हन। अब अपने बाबू से हम कुछ उपाय के पूछब जाए त। अरे, अरे बाबू, हमार परिवार बचैले बाबू। अरे कब बैठ रे, बैठ, काहे के औता ई चुकरई लागत हो? अरे बाबू, का बताई, कैसे का निपुर गए का? अरे ऐसा ना बोला बाबू, ऐसा जबान से ना निकाला, हमारे परिवार को बचाए ना बाबू। कम पड़ गया दवाई, और दे दे। ये नहीं बाबू। हाँ। अरे, करेजवा लागत है हमार निकल जाए। ए बाबू, जौन दवाई तू देहे रहा, हमरे घरे के मनई बहुत प्यार हमसे करत हन, उ दवाई ऐसन, ऐसन उपाय बताई दे कि उ वापस हो जाए फिर। कैसन वापस? आ निपुर जाए संगे न? अरे नाहीं बाबू, ऐसन ना बोला। बढ़िया से बोला, शुभ शुभ बोला, सब मजे सुखे में होइ जाए, जहर ना फैले बाबू। आबा तक तई मारे कात रे, अब तई उल्टा दिमाग लगावे लागे। अरे बाबू, हम नाहीं जानत रहन, नाहीं सब अच्छा परिवार हमारा है, हम बुरा समझत रहन, लेकिन बहुत अच्छा, जब से आप टैबलेट दे देहन बाबू ना, जान लो बहुत हम इतना प्यार, जब तू कहे रहे कि प्यार कइके दवाई दहु, जब से हम दवाई दे लेकिन प्यार करे लगे, वो घरे वाले हमसे ज्यादा प्यार करत हन बाबू। बाबू, जब से जान लो दवाई उ दे लगन ना, तब से हमार सास, हमार जेठान खाए खाए वो भैंस फूली है बाबू, तो का कही अब? का चाहत है ई पहले बताओ बिटिया। बाबू, हम ई चाहत है कि उ जौन दवाई दे रहा, उ ऐसन कह दे, वैसन कह दे, मतलब कि वापस होइ जाए, ओकर जहर माहुर ना लागे, हमार परिवार नीके सुखे रहे। मतलब अब नाही मारा चाहत है? नहीं बाबू, नहीं। अरे तो तुम हो पगला क्या? हाँ, उ दवाई दे रहे, टैबलेट काहे के रही? काहे के रही बाबू? खूब खवावा, खूब मोटाए, खूब खाए। अरे बाबू, तो काहे ना हमके बताए रहे अगवा? अब काहे के तुम्हारे ही दिमागत जो, हाँ? अरे बाबू, रिस के खिसिया है, भूल हो गई। तो हम कहन कि अब ऐसे क्या होत है, तू अब को बढ़िया से प्यार करत रहू ने? हाँ। कितना मानत है ना? ए बाबू, बहुत। बहुत मानत है ना? जब से तू उपाय बताए रहा, उहइ उपाय हम करे गउन, करे गउन। हाँ। बहुत हमार जेठानी बहुत सास मानत है हम। तब टैबलेटवा यहाँ से दे दे रहे, जब टैबलेटवा खवाबू तो जब मोटाई कहीं हमार पतोहिया, लेकिन इतना खवावत बिया, हम पे मोटान चढ़ा आवत है, या तहार मान सम्मान और बढ़ जाए, तोसे और प्यार करे लगी, हाँ? तू प्यार करत हू कि नहीं? अरे बाबू, बहुत ज्यादा प्यार करी। तहार सास? अरे हम का बताई, हमसे ज्यादा हमार बूढ़ा हमके बहुत चाहत ही। ना? बहुत प्यार करत ही। हम आपन बाबू, हम आपन लोग परिवार लेके रहब, हम जाते अपने ससुरे। हाँ, जा, जा, जा। बाबू, आपन ध्यान दे। अरे खूब हमार ध्यान है, बे जा। बाबू, खाए के कोनो टेंशन ना। अरे कुछ नहीं।